उड़। कबूतर उड़। चिड़िया उड़। चिड़िया उड़। घोड़ा उड़। घोड़ा, घोड़ा कहाँ उड़े? उड़ाया, उड़ाया। कहाँ उड़ाया? या उड़ाया। एका सब बात सुना, एका बात, सब बात छोड़ा। हाँ। अपना सब समझदार हो जाता है, बड़ा हो जाता है। हाँ यार, इतना चला। बहुत हो गई। तू का बनबे बड़ा? मऊ का अबे हम खेलब। कौआ और खेलब हम। चुप! पहले बताओ बड़ा हो का बनबे? पहले हम खेलब, खेलब। शांत करा। हाँ। जब बड़ा हुआ जाए तब देखा जाए। हाँ, पहले खेला। अबे खेले के माना है भाई। खेला ना, पहले बताओ बड़ा हो का बनबे? फिर हम तो तब बताओ जब दू मिला बता लीजिए। हाँ, तू बताओ ताई। हम ना बताओ। पहले तय बताओ। हम खेले तो। नहीं, पहले तू शुरुआत पहले बता दे तब, ए भाई। तब खेले दे। शुरुआत एन करे नहीं बताइए। नहीं बताइए, पहले तू बताओ। तू बताओ। नहीं, पहले तू बताओ। ठीक है भैया, हम बताओ ताई का बनम। हम तो भैया अपने घरे पर रहब, खेती किसानी करब। तू का बनबे? कहे रहे ना, पहले तू बताओ। ठीक है, हम बना कलेक्टर। हम बनब भाई इंजीनियर, आराम से एकदम भैया कमाब भाई बैठे बैठे। ठीक है, जौन होए चला देखा जाए। हाँ, वो तो बड़ा होए के बाद तो पता देखा जाए, चला। चला। चला, ठीक है, चलिए। चला, चला। चला। हाँ। यह टाइम ये हो गया, चली ईंट पाथे। देखी तो। यह देखा, 2:30 बज गए। हाँ यार, टाइम तो होगी 2:30। चला, चला। ईंटवा पाथा जाना, मलिकवा सार बहुत मारे। हाँ, चला, चला, चला। भैया, हाँ। ईंटवा ढेर पार चला, देखा, इन्हें सुबह तक चला, सब किया दिन जा। हाँ, चला, चला। ठीक है। इधर रख, इधर, इधर, इधर। क्या रखी? इधर ऐसे रख। जल्दी, जल्दी काम कर, नहीं मलिकवा पैसे नहीं दे सार। अरे भैया, खर्च तो ही। और यार, अंश यार, हम दुने अंश मोहित होई के, हाँ। एका करता ही। हाँ। ओमुआ सार ना दिखात बहुत दिन से। वो कोनो भैया, भट्टा पीछे पाटत भैया। हाँ सार, करे का कहत रहा कि किसान के हमसे इतना बीए कह के बकरी चरावत है। वही तो, किसानी कैसे का ये? वह तो। वो तो पढ़बो ना है, वो आ जा रहा पढ़बो ना, भीख मांगे सार वो। हाँ, अरे हमसे तो काम चला लेते ही आपन। हाँ। वो ना चला पाए। वो मजदूरी करते हो भैया, अब चला बतलाने जल्दी दी करे, नहीं तो हम जानती तू बतलवावे लागत है, काम नहीं करते। ठीक है। अरे चली सारे खेतवा तो घूम आई। अब बहुत काम होइ गया है सार, भैंस होइ गया है चार ठी। चली भैया यार, अरे यार कलेक्टर साहेब। और ओम, केस गाड़ी वाड़ी ले लिया का? और क्या? अरे यार, ये तो कावासाकी निंजा अटैक कितने के लिया? का हो? इंजीनियरिंग में आई है का? भैया, इनका कब निकलवाया? हम दुनिया सोचे रहे सार ईंटा पाथत होई तो सार कावासाकी लेके आई गोवा। अरे हियाँ आवा, हियाँ आवा। का हो कलेक्टर साहेब? भैया, कामे उमे रख लेबे? आय? कामे उमे रख लेबे? अरे कौन पहले कमाया भैया? का करता है? बा, ईंटा पाथा जिंदगी बीत दिया है। अरे तू इंजीनियर साहेब है ना? हाँ। अरे इंजीनियर साहेब हियाँ आवा। हुआँ बचपन में हम का कहत रहा, इंजीनियर बनबे। तू का कहा हो कलेक्टर बाबू? अरे भैया चश्मा के दान पहले रुका। अरे एक बार का कहा हा? कलेक्टर बनबे। हम का कह रहे ना, किसान, किसान की पावर जानते हैं? 10 लीटर दूध, चार भैंस हमरे किहाँ ऐसे रात ठाट से अरे भैया, ईंटा पाथा के तनी चश्मा दिखा दे। पहले रुक जा, चश्मा छू लेबे तो गंदा होई जे, पहले सुनबे तो। बोला। हम जानता है किसानी करे। का कहते हैं, बढ़िया आराम से हरी हरी सब्जी। मजेदार खाओ, सेहत तंदुरुस्त, जानते हैं? तोरे सबके कुछ ना है, सारे ये भट्ठा प ईंटा पाथा, ईंटा ढोआ। अच्छा, ये बताओ भैया, हाँ। तोरे लगे कौनो कमवा खाली है? हमरे लगे? हाँ। तो का सारे रखबो न करब, सारे गुहे गोड़बे ऐसे ही है। कहा जिंदगी तो बनी गई। हाँ। हाँ। अब यार, तनी यार कपड़ा उपड़ा खरीद देता, सर यार फाट जाता है। कपड़ा सारे खरीदा, कलेक्टर? अच्छा, कि चड्डिया खरीद दे, एक ऐसे, ऐसे दोस्ती यारी रहे। का कहे रहे हमका भैया, अगर कलेक्टर बन गए होता तो हमका पूछते। एका सारे के ना, हाँ। कट्टा लाई के ना, हाँ। एका पेल देवा जाए का? हाँ भैया, यही बात सही कहा था। का पहले हियाँ आवा। हाँ भैया। सारे खाए जुहात मैया सुनत है का कहा था? का कहे? का कहे? जेबी में होए, बस ये जेबिये ना होए तोरे सबके सारे। जेबिया फाट गया, गिर गया। अरे बस, बस, यह रह गया। अब सुना, जानता है, हमरे हियाँ गोबर ओबर बहावे के होए तो खाली है ड्यूटी। तो कमाई थी। जानता है? हाँ। ए, पहले नजरिया उठा के देखी तो। ए भैया, तनी हियाँ हो तो। हियाँ, रुका, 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 रुका। रुका। यार, जानते हैं? हाँ भैया, बोल। जानते हैं भाई बा? सुन्नी रही, आवाज का पेल दिया जाए। हाँ, दोनों जने ही गिरा के मारे। हियाँ आओ रे, हियाँ आओ। का बा भैया? हाँ भैया, बोला। ई का बा? ए, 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 भाग रे। अरे, पकड़ेगा, पकड़। हाँ, सारे मार, मार, मार।